इतने टेंशन में बैठे आया है तो काहे बुढ़ऊ? हैं? अब आज हम बाटी तोहका पोई खिया लेब न। बेटो पतोह भरोसे थोड़ो है। का करी गुड्डू के माई, बहुतै टेंशन बा, बेटवा के नौकरी नाहीं लागत है। अरे, तो टेंशन के थोड़ो नौकरी लागे, जौन कुछ बदा होए, उहइ होए। का करी? टेंशन के ही नौकरी लग जाते तो रोजी रोटी चलइ लागत बेटउओ के, तो अच्छे से हम मर जाइत। अरे, मर जाबे, मर जाबे तो हम कैसे रहबै? हमका के कहीं डर लगा हुआ? का करबै? पहिले हम मरी तब तू मरा। वाला ना। नहीं, पहिले हम मरी तब तू मरा। अरे बूढ़ा, रहबो त हमार घर दुआरवा संभाल ले। घर दुआरवा संभरे चाहे जवन मन होए तवन करिहीं, वहीं अपन बनवत बिगाड़त जइहीं। हम तू केतना दिन बनाउब घर दुआरवा? तोहरे दम पर हम चला जाइत बहरे घूम टहरी आइत। अरे जा घूम टहरी आवे अब। सुपारी ले आइत बूढ़ा। जा अब चला जावा करा, हिम्मत कइके। पतोह आइ बाटे के जरनिया बाटे हमरे सर के। अरे पतोह तो उहे देखा ही गया रहा है, तू तो मर गया तब हमार तेवर अगत क्या रे? हाथ गोड़ मलई ले बस होई के बाटे हथवई कि हाथे से कुल छुटा जाता है, न बेटवा नौकरी पावत है, न पतोहे के लड़किया बच्चा होता है। आ लड़किया बच्चा होइहीं त हमका तोहका का करे के बाटे? रहे कि खिनात होई जात है, अब हमका कंधवा दइ देते, अगिये में छुआ देते, त कम से कम सुखे से मरि जाइत। आजकल के जमाना में के होत है? केहू केहू के नाहीं होत है। देखत हूँ ना। ना। वही तो। देखत ही। पास पड़ोस यही तरीका कहेन है। अरे, तो उहे पड़ोसी सिखाए में परी उ बाटे, तोहार पतोहिए। वही बतिया। इहे उ जान ले। बेटउआ तोहार रहा, तवन तोहरे कहे में चलतइ नाहीं, पतोहिए ते आन के अहइ। सच के देख लेवा करा खेती बारी माई के। खेती बारी में हमरे जितना हिम्मत रहे। 4 किलो लइ जाए बेच आवा करा, कुछ अरे खर्चा पानी चला करा। खाना ही आओ, संग संग आओ, थोड़ी सी झाँका थे चुप्पे चुप्पे। ना? हाँ, आए वहीं से झाँके, झाँक कहाँ जाए हल्ला करे, तब मारे लागे, गरियावे लागे हमका। बम्बई न जाबई, तोहरे साथे ही कुल सरसई उरसई कटवाए लेबई। ठीक बा। देखत ही तुहू नाय चले लाए बाटू। का करी, हमार हाथ गोड़ ऐसे पिरियात रहत, दवाई खाई खाई चलत ही। ध्यान देवा करा रच के। केतना ध्यान देब का? का करी, खेत में तू चली आउ रच बतलाए लेत ही है। तब? मैं तो डरिए लाग रहा। अरे, वहीं से कतौ लखत होए, झाँकत होए छिप के। यह देखत हो, गोड़वा, गोड़वा बहुत पिरात है। दवाई ले आई दे क्या? ऐसे रज मीजत रहा तो। दवाई मंगाई दे? हाँ? अरे, ये विद्युत मेहरारू कही जाथिन। दवाई मंगाई दे? हाँ। अरे, पतो हुआ है, दहिजर गुनाती तोहका मीजे। अरे, तो रच गोड़वा, गोड़वा हाँ? टोल टाल लेते तो बहुत है ठीक। ना टोए। ना, खोखा ओख ले आओ के। बहुते विपत बा। तोहरे नाम तो 4 लाख रुपये जवन जमा के हे। हाँ। अपन जलेबी चाट खाए लेवा करा। ठीक बाटे। फुल्की पानी जाए खाए लेवा करा। अरे, तब तो झगड़ा करे पता पाई जाए। चुप्पे से तोहार पासबुक चोराई के धाई दिहे बे। राशन मिला था ना? हाँ, मिले 30-35 किलो। जाए के ले बेच देवा करा। अरे, राशनो बदे बेटा, वो पठाई दिए, छोड़ा लेत बेटा, वो। हाँ, बेटा, वो जिन आजकल के उहै पठवा था, ना जाए देत हमें। अब की आई है ना? औंठवा उही के लागत है बेटा, उही के। कुल बताई दिहे ऐसी। ठीक बा। जवन तोहरे नमो पैसवा जमा के है, हाँ। ओकर जाए के तू अपने सेहत के ध्यान दे, इतना डंगराए गई हो, हमसे देखा का करी, डंगराए नहीं जाई, जब दुनिया के झमेला बा, के देखा ई कुल हमार झमेला। याद करा, जब जवान रहो, ओकर जाए झर्र से साइकिल झक झक, झक झक, झक झक चलावत के चली जाए, चला हाँ। चला जाए ना। पहले खोख ही ले। वो दिन याद करत ही है, हाँ, और आज के दिन याद करत ही है। तोहरे नैहरे जब जब जात रहे ससुरारी। हाँ, का लेके जात रहा है? छेना लेके जात रहे बूढ़ा, आज उसी दिन भुलवा तू। आए, कहिए छेना लेके गा रहा, हम तो रहे तो ना कमौ लेके गए, ना देखे। जितना सढ़ुआइन रहे, सबके 5-5 पैसे दे के आई। 5-5 पैसे दे के आवत रहा, बड़ी जमा करत रहा, तब तो जान कस बस में रहा न, तब तो ले जात रहा, कमाई भाई हुई के देत रहा, पासे परोसे देत रहा, कुल के पासे परा रहा, तब तो ओकर दूसर के मिठान रहा है। अरे, अब तो हम तोहका मनता ही है। अब मान के का करबे? नदी गाड़ू, अब दकाऊ मान करही बुढ़ाई जाए। अब आत्मा जरा तब गरिया उबई के दहिजर गुनाती तोहका। रच के बेटा गुड्डू रच के हियाँ आवत रोक के अपन कमवा। ए गुड्डू, रोक दे रच के। हे गुड्डू, अरे देखा तो बेटवा के बलाए सुनत हाँ, ऐसे ही नहीं अब सुनिही। यही बेटवा रहा के पापा, पापा कह के मजूरी कइ के जियावत रहत गए है, अब ना सुनिही, अब मेहरारू कस बस में होई के बाटेन। यही बिदु, आएगी मेहरारू ने। यही बिदु अपने बुढ़ाई जाए, भैया बहनू सब, सब हम कहब, बुढ़ाई जाए चार पैसा रखे रहा करा। अब अकिल पुरइबे, तब ना अकिल रही है ना। होतेन की होके। तब तो बेटो पतोह देत रहा है, चल छोड़। ले जाए सबके दे ही आवत रहा है। अच्छा, चल छोड़, मुँह में आँच निकरत बाटे। अरे, मुँह में आँच निकरत है। तब अरे, शर्मिलिया कैसे तोर बहिनिया? अरे, आवे जीजा, जीजा कह के हमरे लगा। अरे, तब अब जमाना ना आइबे, तब कमाई देत रहा है, सबके निक लागत रहा है। अब कोई पूछे तो तोहका बुढ़ाई जाए, अब ना पूछे। तब बतावा, अब खाना पीना तू खाए लेवा करा, ठीक बा? कैसे खाई? ताला मोहरा अपने बस में रखा तू। अरे, ताला तोड़ ही आवत बा। तोही के ऐसे मुट्ठी में बांध के रखा। मुट्ठी में जमाना ना आई बाटे, जब तोहरे रहे तोहार चले। तो तू हाई के कहत रहे ना, तू मना बढ़ाया है ना। एक घूंट चहिया भी दू मोहताज कइ लेत बा। हाँ, तब का, कैसे ही कह रही है। एक घूंट चहिया मिल जावा करत। अरे बापा रे, हमका त लागत ज्यादा दिन हम ना चलब बूढ़ा। कैसे तू जीबू? हम तो यही सोचत। हमहू मर जाब मुही तोहरे पछवा पछवा। बस, हम त नाती नतनी मुँह ना देख पावत है। तो देख लेहू, बियाह शादी कई देहू। अरे, हम बियाह शादी करे बैठी रहबे। छोड़ के हम जाबे। जा तू, हमहू पाछे आउब, हमहू इन्हें रहबे। का करब हम यही रहि के? ए प्रभु, अरे प्रभु, काहे केतना हमरे ऊपर विपतिया दइ देता, हमरे बूढ़ा के परेशान कइन आवत है, इतना काम बुढ़ाई करावत। अरे प्रभु। प्रभु, अब केहू नहीं, अब एतनी बेर सुनही, अब जौन तोहरे ऊपर परी भगवान, अब तोहरे ऊपर परी भी तवन देखा। उहक बिदु मर मरत ही नौकरिया लग जाए। सोचत है हमें रहत बेटा एक नौकरी लग जाए, देख ही ले, जियर जुड़ा जाए, लेकिन ना लागत, जब ना बदबत ना लागे, का कही जाए? हम हरदम मनावत है, भगवान पूजा करी थे। हे बजरंग बली प्रभु, अरे हमरे गुड्डू बेटवा के नौकरिया दे देता तो तोहार रामायण जय जयकार करवाए देत, लगवाए देत बूढ़ा। हाँ, हमहू तो उहे सोचत है, तबे तो गहूँ चोराई धरे ही बचाई के। ठीक बा। पता ही तो कहत रही बेच में आवा, हम कहे नाही, देहाई दे। चला। के जाने उनकर नौकरी लग जाए, तो रामायण करावे के होए, पूजा पाठ होए, सब खाई पी भैया बहिनी। भूखा दुखा जे आए, ओका खियाई दिए जाए, सीधे पानी पंडित के दे दिए भाई। ओए, काउ खाबू तू आज, बताई हमें तू। काउ हम बताई, काउ खाई? बताई। अब है जवन ले आउबा तवन लड़के छोड़ ले ही डगरे, पतोहिए हरदम वही घूम घूम लखात रहत है। जलेबी खाबू? जलेबी लेता आवा, समोसा लेता आवा। ठीक बा। छोला लेहे आया। तो कभी तो हम कुल ले आवा। ठीक बा, चला। तो कभी तो हम कुल ले आवा। हाँ, ठीक बाटे। संझा का आओ पिछवारे। ठीक बा। तो का हम अरे, वही पछवारा करिए, उ खटिए ना एक रखावत रहत है। तो का हम चाट जलेबी लियाई दे देबे। चले जाओ सरसों में बैठ खाए। ठीक बाटे, हाँ, पछवारे सरसों बा। यही ही मड़ई पीछे रहा फिर। हाँ, ठीक बा। तब हम आओ हम यहीं लेके। जब खाए लहू, खोख दे वैसे। ठीक बा, तब लिया लेबा। हम मैदान के बहाने आओ डब्बा ले। ठीक बा। अरे बूढ़ा, चला। चला, ठीक बा तब। वो तक ले चला। चला बूढ़ा ना, चला। चला, उठा। उठावा, हम तो सोचत रहे। चला, उठा। हाँ। अरे, अरे, अरे माँ। हमहू गिराई देबा जान पर, तो हम गिर जाबे जना। चला। चला। चला फिर। हाथ गोड़ काम नहीं करत, बस हिलिया जाए का। अरे, अब चला। आवा। देखत है, पेड़ में कुल मरचा फरा बा, पाक जाता है। हमार साइड दिक्कत, वही सब्सक्राइबर लोग समझ वही भेजा नहीं, का कही जाए। उन्हीं से एक अपन मजबूरी सुनाई जाए, हे सुनाई। भैया बहिनी, तोहसे हाथ जोड़ के विनती करत ही भैया बहिनी, हमार सब बूढ़ बुढ़ापा के वीडियो अच्छी लागे तो एक सब्सक्राइब करा। लाइक, एक ही शेयर, एक ही कमेंट कइ दिया भैया बहिनी, और एक ही सब्सक्राइब कइ दिया, सब्सक्राइब। ना मावा, ना मावा। हाँ, हाँ। कहि दे रच के सब्सक्राइब। काहे, काहे, कहि दे, कहि दे। सब्सक्राइब कइ दिया भैया बहिनी, हमार सब वीडियो अच्छी लगे तो। प्लीज। Please, please. दुई वक्त के रोटी खा ले। कुछ तो खाबे तबे जीबे। सब्सक्राइब कइ दिया। जय राम जी की जय, श्री राम। हे प्रभु, जय जय, तोहका सब सुखी करे। Bye, take care.